अरे मोरी मइया न हो, हमार बनवरिया, हमार मर्दा तनिको भर नाहीं सोचत है कि हमार मेहररुआ एतना बड़ा बड़ा बोझ लइ जाई और छोट होइ जाई, इसे छोट के हई है। तनिको नाहीं समझत हमार दुख परेशानी। जाने भगवानी नाहीं कहिस कि हमार मेहरारू हो, तू लइके ना जा, हम तो हइये हई। नाहीं सोची जा, बोझ बांध दिन बड़ा बड़ा। कहन ना बान्हो, ना बान्हो, हमारे झिनकू के बप्पा छोट छोट बोझ बान्हो, नाहीं लइके जाए पाइब, 1 किलोमीटर चले के बाटे दादा, कम चले के है। हैं? पता नहीं केतना पलावट मारे के परी। अरे हमारे जिज्जी चलतू दादा, हम गढ़ुआत हई, राम जाने इहे जीव का लागत बाटे कि अब कपड़ा उपड़ा फाट जाई। अब भक्त तो परेशान हमें कढ़ा रहे, चलत तो है केतना चल ली दादा। अरे प्लेन होइ जाए का? ऐसे लागत है कि अब लड़फड़ा लड़फड़ा गिर जाब घप से। कल ऐसन तू ले लाई ब्रेक राजा जी, भइल बाटे कमरिया क्रेक राजा जी। अरे जा देख नैया दादा, तोहरे नहीं कुछ होत बाटे, मने हमार जीव जाए चल जाता, बोझ ढो ढोवे तन्ने गाना सूझ बाटे। अरे तो का करे ललका जिज्जी, जब ढोही के बाटे बोझवा तो का करब, दिमाग हैंग होंग कई के फाल्ट वाल्ट कई के चुपचाप मार के गाना बजाना गाय ढोई और का। ए जिज्जी, ऐसन बात देखना है, कहा थे तो तुम एक गाना गाय दे हमारे जिज्जी लहरदार। हाँ जिज्जी गाय दे प्लीज, जिज्जी गाय दे तू ना। ओके ओके गावत है, ओके। कौनो लइका से आज ले ना पटल बानी, कौनो लइका से आज ले ना पटल बानी, बरे 17 के, बरे 17 के उमर अभी बचल बानी, बरे 17 के उमर अभी बचल बानी। दिन रात लागल रहे एक ध्यानवा, का जानी कैसन होइहे हमर सजनवा। दिन रात लागल रहे एक ध्यानवा, का जानी कैसन होइहे हमर सजनवा। राम जाने बुढ़िया छुट्टी नाहीं दियत, कहियो मेलवा लोग दिना नाहीं छुट्टी करत हैं कि रह दिया आज ना काम करवाई। मेला जाए देखे के बा ना, ई नाते हम धनवा ढवाई देती ना, जाने भगवान हम धान वान नाहीं ढोइत। हाँ ललका देखना बताए देत हई। चल जल्दी जल्दी धनवा पटक के दूरा पर नहा धो के झट से तैयार होइ जाए। दादा 3 बजे वाला बाटे, कब बजे जाब, कब बजे मेलवा देखे जाब मैं? जब मेलवा कुल खतम होइ जाई, नक्शवा कुल बिगड़ जाई, वहाँ के अभी बनले हुई। चल फटाफट जाए के नहा धो, बूढ़ा खेत में अगोरा करे, अगोरा करे कि आवत ना ये बोझवा ने, आवत ना ये बोझवा ने। इतना हमरे सब पटक के नहाए धोए के एक दी तीन हुर्र हो जाए चिड़िया खानी। अरे हमार जिज्जी मजगरे, मजगरे प्लान बनाई हमारे जिज्जी, हाँ। सही हमारे जिज्जी, बूढ़ा के साथे दादा इसे करे लायक बाटे हैं। बूढ़ा बौराए जाली जौने दिन कौनो प्रोग्राम रहाला, मने दशहरा ला हो दादा, जाए के नीक से चाट, चाउमीन, गोलगप्पा, जौन मन कहता हूँ लिपस्टिक सिपिस्टिक लीत, हैं। आ चला हमारी जिज्जी दादा, पैसवा फोन पे करवा ले अपने कलुआ के बापा, फोनवा लाई चलब। हमारी जिज्जी हो, चल तू ना जल्दी जल्दी दादा। भैया लोग, हमरो मर्द देहन साड़ी, उहे जाके साड़ी झमकाए, ओकरा जा मेला देखा टंच होई के। अरे हमारी जिज्जी हो, I love you. अरे ये भदा काहे लाज शरम बाकी नाहीं रे, हम तो तोर जेठान हो तब काहे लब्बू लब्बू करे है, अपने मर्दे जाए लब्बू का। अरे हमार जिज्जी एकदम जहर लागत है, जहर, यह जो कहा तो चाट के मर जाई। जाने भगवान हमारे जिज्जी इतना, इतना कति जहर लागत है हमारे जिज्जी, एकदम ब्यूटीफुल, फुल, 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 फुल लागत हो ना। जाने भगवान काती मेला में देख कर ना तुम्हें तोहरे फिदा होई हैं 10-12 ठे ना, ना बिजली गिराए देबू और ना प्रपोज कर दिया ना हमारे जिज्जी, तो हमार ललका नाम नहीं चाहे देख ली हमारे जिज्जी। जाने भगवान बहुत, बहुत कमाल लागत, बहुत सुंदर लागत है यू। सही कहे दखनहिया, जाने भगवान जिज्जी बड़ी खूबसूरत लागत है। हाय रे दादा, केहू के नजर ना लागे हमारा जिज्जी पे। कातिल जवानी फरेबी अदा बा, यही पे ये बहिनी दुनिया फिदा बा। भले शादी के के ले ले टच नहीं करे दे, मिली न जवाब तब ले देह नहीं धरे देव। केतने दिन ले चलैबा ई एबसेंटी लिख के दा, हाय हाय। कमर डैमेज नाही करबा ई गारंटी लिख के दा, कमर डैमेज नाही करबा ई गारंटी लिख के दा। ऐसा तो हो नहीं सकता हमारे जीजी, जौन मर्जी चाहत है, सोचत है। अरे ये भतरा काटी कुल हमार नक्शवा ही बिगाड़ देबे, तो मेलवा में के बिगाड़ी रे माई? जाने भगवान बुढ़िया में छौछियात होई कि आई नाई, उन्हन बजवाया ने आई नाई। का करत है दादा, कहूँ दो चार थरिया खाए तो नाई लागी। अगर ललका देखना है, कहूँ बूढ़ा घरे आग फाट पाए तो जाने जाने भगवान, जा नाहीं पावा जाए मेला देखे। लेकिन आज हम मानब नाहीं दादा, इतना मेहनत से तैयार भए, कुल लिपस्टिक उपिस्टिक, बिंदी टिकुली कुल लगाए है, हई पर्स वर्स, झालर मोती दादा, नीक नीक साड़ी। आज नहीं देखाए तब कहिया देखाए वो? हमारे जिज्जी, जाने भगवान, तू ऐसे गनवा गावत हो ना तो हमें बड़ा नीक लागत है जिज्जी। अरे गाना नहीं गाई देतू हो लहरदार वाला। अरे ये घुघटारो, कुल गनवा ही गाए ले तो मेलवा में कवन गाना गाए, बताओ, हैं? जना है मेलवन के बीचे, बलम कोई फोटो न खींचे हो, खड़े रहियो मेरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे, खड़े रहियो मेरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे। अरे ललकी, का ते कम लागत है दादा? अरे ते कौनो हीरोइन से कम लागत हूँ? ते एकदम लल्लन टाप लागत है। अरे तोका देख के तो कुल फिदा, ये फिदा ना बिजली गिरी ना तो कहू का। चुप रह तू हमारे जिज्जी, ऐसे हमारे सलोनी बप्पा सुन लिहे ना तो जाने भगवान जाए नाहीं दिहे, भल कहा नाहीं सुने हैं, बम्बई है ना, तो जाने भगवान हमारे सलोनी बप्पा के लगे हम यस पहिन के वीडियो कॉल कर दिए तो जाने भगवान जाए नाहीं दिहे, चाहे जवन होइ जाई। अगर चली जाब तो एक महीने ले फोन नहीं उठाइए ना फोन से बात करिए। इतना हमारे सलोनी बप्पा हमसे प्यार करा लेने। का रे लोला लाल के नानी लियो, का करत है घरा बैठ के यहाँ? मने हो देखा दादा, कब्बे से गोरत है, आवे, आवे, बोझवा लई जा, बोझवा लई जा, गोरत, गोरत, अस्त है के अंत, हम्मे आवे पड़ा घर, कहाँ है रे? हाँ? अरे ये हमार मैया हो, लोला लाल के नानी लोग के देखा, यहाँ कवन नक्शा लगा है, परपंच गढ़े हो, हैं? इतना सज धजे हो दादा, इतना सज धज के कहाँ जात हो? कौने गली जात, किया बोलाए बाटे? अरे बूढ़ा जानू नहीं, आज दशहरा हुआ तो जात हैं जीजी बिजली गिरावे, बिजली मेलवा में। ए, साफ सुथरा बात सुन ले, कहूँ नहीं जाए बाटा, ठीक है? घरे दुआरे रहा, हम मंगाई दे बनवारी चाट चाउमीन गोलगप्पा, हमरे घर के पतोह ना जी हम मेला वाला देखा है। मने हो देखा दादा, इतना इतना सजे सवरे हैं, नीचे से लेके ऊपर तक, बाप रे बाप, हैं? इतना तो बियाह में सज के ना आया रही। चल भीतर घर के, जावे नहीं बाटे मेला वाला देखे। का तबे कही दादा, काहे इन्हन नाई आवत हिन, कवन प्लानिंग करे हैं ना, देख के दादा हमार कपार फाट गया। हैं? हम बेहोशी हमरा छा जात बाटे देख के इन्हन के। चल जल्दी, अब्बा बनवारी लगा बताए थे, तब तो सबका आज गोली। अरे सासू अम्मा, तू चाहे हमरे झिनकू बप्पा के बोला, चाहे हमरे मरद के, जाब तो मेलवा हम जरूर। बूढ़ा तोहरे खरते जवन खाए मन कहे बताए दे ले, अपने बूढ़ा हो, हटा हटा बूढ़ा जाए दे दादा, मने कुल मेकअपवा झर जाए तो वहाँ देखे वाले कैसे देखिहैं, करिया हो जब तब देखिहैं। ये लोला लाल के नानी लुआ के हैं, वहाँ मेला करे ना आए जात हैं, अरे वहाँ देखावे जात हैं, देखावे जैसे फलवन के मेहरारू होई, फलवन के पतुआ होई, हैं। चल चुपचाप मार के भीतर। मने वो देखा दादा, हमरे घर का पतोह केतना केतना मनबढ़ निकल गई है, सज सवर के जात है दुलहिन बन के मेला देखे हैं, मेला देखे। रूपवा से भइनी कुरूपवा ये बूढ़ा, रहनी बड़ा क्यूट पहिले। तड़के बदन बाकी जाने न पइनी, ऐसन बेमारी बा धइले। भैया, तोहरे सबके हम बेमारी न छोड़ा दे, न तो हम घुरचाहे मेहरारू नहीं।